जरे जाए नसीबिया हमार, जरे लायक बाटे, नसीबिया हमार जरे लायक बाटे। अरे नैहरे में रहेन तो भाई भौजाई तारिन गारिन हमें खाना बनवाए बनवाए हमार जीव कचाई गए। अरे बियाह होई गए तो यहाँ हमार सास तारी गारी, ओकरे बाद में हमार दू ठो देवरानी रही, वनहो पाँच हमें तारी गारी, खाना बनावे से छुट्टी नहीं मिलन। अहो लियो, यहाँ पतोह आई गई तो नहीं बनावे के छुट्टी मिला। अरे हम बुढ़ाई ना तो का जिंदगी भर खाना बनाई? जिंदगी भर हमरा ही नाव पे लिखल बाटे कमवा बुतावा कि हम ही करी? आय, अरे एक ठो महारानी बाटी तो घर में जाए के बैठी बाटी। ई नाई कि ना सगवे सब्जी कटाई ले, कम से कम बनाई के ना खवाए पाई तो सगवे सब्जी कटाई देई। बुढ़िया अकेले घर में परेशान बाटी। और एक जन के तो ढेढ़ में रोज आग लाग रहत है, रोज कढ़िया सा रहत है, रोज कढ़ी बनाओ, कढ़ी बनाओ, पकौड़ी बनाओ। हाँ, ई नाई जानत बाटे का उहे जवनिया का जंगरा हमरे धरल बाटे, उहे जवनिया वाला जंगरा नाई धरल बाटे। लेकिन का करी, उहे हबस धरे बाटे, ये गांठी पिरात बा, करिया पिरात बाटे। कही था ले चलो देखाई दे तनिका भर बस्ती अस्पतालवा में, लेकिन कानी में ठेठी पियलल बाटे, तनिको नाई सुनात बाटे। यानी के बाप पूत एकदम बरियान बाटे और एकदम बरियाई गए बाटे। अब पतोह का तो तनी भर जबान नहीं हुमास पावत बाटे कि जा बुढ़िया के तनी भर दर्द पीरा बाटे, जा बनाई ले। आखिर कौने दिन रात कत्ती सब बिटिया बेटवा लावत है अपने कोखी मा, यही दिन रात खातिर कम से कम बूढ़ पुरनिया हुआ, अवस्था बदले के बाद में तो तनी भर के रीत रिवाज करे। लेकिन हमरे घर के कौनो रीत रिवाज नहीं रह गए बाटे। अगर हम खाना ना बनाए के दे दी तो केहू तरह मुँह के जूठ ना लागे। मम्मी जी, खाना बन गया हो तो मेरा खाना निकाल दो, हमको बहुत कसके से भूख लगी है। ढीढ़ा में आग लाग गए तोहरे, अति ढेड़ा नहा हो, तोहरे ढीढ़ा में आग लाग गए बाटे, आई गए, हैं? बनावे खवावे दाई नाई बाटी, भूख लाग गए तोहरे, खुद में आग लाग गए बाटे, मर्दवे नाई खइया, पहले तू ही मर्द हुआ का, हैं? आई गए, आई गए, सत्यार होई गए, दुख पीरा तोहर और आई गए बाटे। अरे मम्मी जी, इतना तेज से चिल्लाती क्यों है? यही बात धीरे से भी बता सकती हो ना। मेरे ऊपर गुस्सा क्यों कर रही हो? इतना कड़ी आवाज में क्यों बोल रही हो? हम आपको डरते हैं क्या? चिल्लाबे करब, चिल्लाबवा तो देखात बाटे तोहरे। अब खानवा बनावे जाए तोहरे हाथ में मेहंदी लागल बाटे, हाँ? तनिक भर हाथ पिराए लागे, तनी भर करिया पिराए लागे, तनी भर मूड़ पिराए लागे तो तोहरे सुख रोगवा धइ लिया है, बिस्तर धइ लिया बाटियो, हाँ? दुनिया पतोह बाटी, गाँव गरी के पतोह हमरे बाटी, चाहे पूरा देहिया के अंगवा अंगवा काटी जाए, लेकिन खाना बनाई बनाई छोड़त बाटी। और ये हमरे बाटी, एकलौती हमरे पतोह हइये। अरे ये हमरे तो मुड़वे बैठा थी, मुड़वे पे। हाँ, इनके तो हम कपड़वो सायावो ब्लाउजियो छाँटी, तब्बो न कहिए कि नहीं हमार अम्मा न छाँटो। हाँ, उहो कहिए छाँटी डारो। बताओ, ये भात उतारी के धरे बाटी, अब कढ़ी ये छौके बाटी, समझियो? अब होई जाए तो आयु खाई लिहू। अब ही जाओ, जाओ अपने कमरा में चली जाओ, समझियो कि नहीं? हमरे नजरिया के सामने खड़ी होई के बहस ना करो। अरे मम्मी जी, इतना चिल्लाती क्यों हैं? किसके ऊपर चिल्ला रही हैं? किसको दबा दे रही हैं? हम आपके दबाव में नहीं हैं, समझी? हम चूल्हे पे कभी खाना नहीं बनाए हैं। मन करे तो बनाओ, मन करे तो ना बनाओ। बनाओगी तो खाएंगे, नहीं बनाओगी तो होटल से मंगा के खा लेंगे। तुम्हारा बेटा जो है ना झिनकू, वो हमको लाके खिला देगा। जानी कि नहीं जानती हो? अच्छा, चली जाओ हमरे नजरिया के सामनवा से, चली जाओ, यही लागे चली जाओ, यही में अच्छाई तोहार बाटे, समझो कि नहीं, जौन हमसे यहाँ बहस करे आए बाटियो। अरे, एक ठो मर्द बाटे तो बहुत हम जरता बीतत बाटे, एक ठो हमरे बेटवा बाटे तो बहुत दहिजरा पूते से जरता बीतत बाटे। अरे, गाँव गढ़ी के बिटिया लइके आहो तो कम से कम सास महतारी के कदर करत, ना जे महतारी कदर नहीं की तो सास के कितना कदर करी, कितना कदर करी। चली जाओ यही लागे हमरे सामनवा से। अब आई हुरी तो हुरियो बैठ के, समझी, जब होई जाई खानवा, चली जाओ अबहीं हमरे नजरिया के सामनवा से, या हमसे बहस ना करो। हमार तो देखे तोहार खून खौलत बाटे, के जाने कहाँ से तू बैठी रही, आके पहुँची गई हमरे घर मा। हाँ, ठीक है मम्मी जी, मैं जाती हूँ, खाना हो जाएगा तो आवाज लगा देना, मैं अपने बिस्तर पे बैठी हूँ। भतार काटो का बिटिया, मालूम होत बाटे कि पतोहे से अरवावत बाटी। हाँ, बुढ़िया तो बनी बाटी, पतोहिया तोहर बनावत बाटी, बुढ़िया बन के बैठो जाबी चौकी पे। अरे हथवा गोड़वा कटाई लेती तब नीक रहत, ऐसे नीक तब बना खवाइत। हथवा गोड़वा सही सलामत बाटे तब बैठ के खात नाई नीक लागत। हथवा गोड़वा कट जात तोहर तब बढ़िया रहत। के जाने कौन ढंग गुण तोहर महतारी बाप सिखा के पठाए रहिन तुहैं। अरे बड़की जिज्जी, अबहीं तू खाना बनावत बाटिउ, कहाँ गई झिनकू बहू? मने जिज्जी, 12 बजत बाटे, 12 बजत बजत तू दुई दाई खाती रहिउ, तो अबहीं तू जिज्जी चूल्हा पकड़ के बैठी बाटिउ। तोहार जिज्जी लागत बाटे कुल छूट जाई, लेकिन चूल्हा चौका नाई छूटी। हमन का देखा ही है, हमार देखो छोटकी देवरनिया आइस जिज्जी, तब से तो जिज्जी हम चूल्हा के लगे बैठन नाई, बैठन नाई आज तक। और ना कहीं हमार देवरान कहियो कि जिज्जी लियो बनाए डारो खनवा, लेकिन जिज्जी जब से हम आयन, हमार तो उमर बीता जात बाटे जिज्जी, हमहू धेरिया पतहिया होए वाली बाटी, लेकिन जिज्जी जब से हम तुहे देखित है, तब से जिज्जी तुहार खनवे बनावत बीतत बाटे। के जाने जिज्जी हमरे कहिया छुट्टी मिली। आई गई दादा, आई गई इंक्वायरी करे चुगलहिनियो, चुगलहिनियो आई गई। अरे एक थरिया खाइ लेती ही, पच जात है, हजम होइ जात बाटे। लेकिन एक ठो दुइ ठो बात कहूँ सुन लेती ही, देख लेती ही, तो हजम नाहीं होत है इनके। हाँ, ये नहीं कौन हमें बड़ा सुख दिहे रही। अपने जिंदगी में कब्बो जिंदगी में नाहीं सुखी पाएन, इनसे सुख भयन कि कहियो हमें आराम करे के बदा होइ गा हुआ। एनहू के 36 पीरा उधिरान रहत रहा रोज, कहियो गोड़वा तो कहियो मुड़वा, कहियो हाथवा, कहियो पेटवा, रोज इनके पीरा उधिरान रहा। जब से बाँटि के अलगानी है, तब से एनहू के कुल दुख ओराइ गए बाटे, सुख रोगवा धरे रहल। हैं, आए हैं भूसा लीपे। हैं। अरे बड़की जिज्जी, मुँहा यहरियन कइ के बोलो जिज्जी, वहरियन का बतुआत बाटी, हम यहरियन खड़ी है समनवा तोहरे। नाहीं रे दखिनाही, इहे सोचत रहन कढ़िया में नमकवा डारे हन कि नाहीं। और बोल, कैसे अवाई भय तोहार? आ? कहियो नाहीं आवत रही, बड़े बहिनी बड़े दिन के बाद देखाई परिउ है। हाँ? हो देखो दादा, बड़की जिज्जी आनी गावे आन, भवानी गावे पचरा। हम पूछी त कहे आज खनवा तू बनावत बाटू, पतोहिया कहाँ गई? बड़की जिज्जी के देखो कैसे बतिया दोदती हैं। अरे तो हमसे दोदि के कहाँ जइहैं? अरे हम दखिनाहा हुई, हमसे तो हमार मर्दा नहीं पेश पावत, तो यही किया हुए। अरे बड़की जिज्जी, कही त बाटी कि पर तोहरे पतोहिया कहाँ गई झिनकू बहू? कहे जिज्जी खनवा तू बनावत बाटियो, का जिंदगिया भर इहे करबउ जिज्जी? आ काहे बहिनी है जिंदगिया भर करबै? अरे अबहीं नई नवेली हई, आ जनता है शहर बाहर का हुआ नाई किया है खाना पानी, अबहीं इतने मनई के, इतने परिवारन का, धीरे धीरे रहत रहत वनहु सीख जइहैं, जाने जइहैं बहिनी, तो वनहु तोहरन का सिखइहैं पढ़इहैं, जानियो। आ बैठी रही चुल्हिया लगा, भतवा रोटिया बना गई ही, तो कही है मम्मी है तनी कढ़िया छौंक दियो, तो हम कहन ला छौंक दिया, जानियो। और बच्चा हो, ऐसा कौनो बात नाई बाटे दखिनाहा, जौन तू बहुत तीन पाँच हर हर लगाए रहती है, तू बहुत इंक्वायरी करत बाटू, इनके घर में का होत, उनके घर में का होत बाटे। हाँ, तनी ई कुल छोड़ दियो, तुहू धरिया पतोहिया होए वाली बाटू। चार दिन बाद तोहरो घर में ऐसे हुई, जानियो, तुहू बना खियावे के परी। तहार कहूँ बेटवा उ नाई बाटे। आजकल के जमाना में महतारी बाप के देखल बेटवा नाई, न बेटवा न बिटिया, केहू नाई बियाह शादी करत है। सभे अपने बहन के बियाह कई के लावत बाटे। और ज्यादा यह कुल के मनसुब्भा में ना रहियो, जानियो। अरे नाही जिज्जी, ऐसन बात नाई बाटे। हमार बेटउआ ई मेर नाई बाटे जिज्जी। हम अपने बेटउआ के बियाहवा तय कई दिहे हन अपने बहिनिया के बिटियावा से। हमार बहिनिया के बिटिया बड़ी नीक बाटे जिज्जी, वहीं से लाइब वही बिटियावा के अपने। हाँ, और ये जिज्जी, ऐसन नाई करिहे, ऐसन करिहे अगर कि हम खाना बनाई में बैठे, अरे तो सझवा के लायक भिनावा छोड़ देबै जिज्जी, जानियो, हम नाई राखब ऐसन पतोह, ऐसन पतोह के हमार नाई काम बाटे। अरे आवे तो पतोह घत रहे, माई बन के कोशिश ना करे कि वनही सास बने, हमन का पतोह बनी। रहे के होई तो रहिए, और नाई तो कौनो उ नाई बाटे जिज्जी, धन धरम कुलिये बाटे हमरे। एक ठू नाई तो दुई ठू, दुई ठू नाई तो चार ठू, चार ठू नाई तो छह ठू, एक ठू नाई तो चार ठू सही है, जानियो जिज्जी। और रहे के होई तो रहिए ठीक ठाक से, और नाई तो बहुत देखल बाटे। कहूँ हमरे बेटवा में कौनो आइब दाइब थोड़ी ना बाटे कि दुबर पातर है, टिड्ढा बाटे। हाँ, तोरे तो उहे बाटे, का नाम बाटे, झिनकू, झिनकू बाटे जिज्जी। ऐसे फूंक दे उड़ी जाए, फूंक दे उड़ी जाए जिज्जी, तो क्या पूछत जिज्जी? उहे बम्बई से ले आई, नाई तो कहाँ तोहरे बेटवा के बियाह यहाँ हुआ रहा। हे दखिनाही, चाहे नीक ही चाहे बेकार ही, हमार पतोहिया हमरे कामे आई, आ हम अपने पतोहिया के कामे आई, समझियो? यहाँ जरले पे नमक ना छिड़के आओ, समझियो? आ नाई चली जाओ, यही दुनिया में सभे आइल बाटे, और यही दुनिया में सभे गुजरी, और यही रीति रिवाज में, समझियो? आ चाहे आज और चाहे बिहान, तोरो घर इहे बजवा बाजी, कभी हमारी कभी तुम्हारी, देखो लोगे पारी पारी, जानियो? जौन आगे बहुत तिड़कत बाटियो, हमरे पतोहिया में कौनो कमी दमी नाई बाटे, और ना हमरे बेटउए में, हमरे बेटउआ के हजारों बियाह आवत रहा, हजारों, लेकिन का करी, हमरे बेटउआ तनी प्यार के चक्कर में फंस गए रहा, तब ले आइस, नाई तो का करे के लाइत। और हम इहे सोचत रहन कि सबसे बड़ा प्यार हुअत है, हमार बेटउए नहीं खुश रही, तो हम दूसर का बिटिया लेके आई के का करबै? यही के नाता जहाँ हमार झिनकू खुश रहिए, वहीं हमार ऊ रही खुशी, समझियो? और अपने बेटवा के प्यार के दबाई के हम दूसर बियाह नाई करबै। तुहे का लागत बाटे? हमार बेटउआ पतोहिया खुश बाटे तो हमरहू खुश बाटी। और रही बात खाना का, तो खाना बनाए खियावे में का लागल बाटे? रोज बनावत रहे तो आजो बनाइब, सीख जइहे तो धीरे धीरे बनाए खवैबे करिहे, और नहीं बनइहे तो जब तक जंगरा रही जब तक खियाई पियाई, और नहीं तो आपन जैसे वही जैसे करबे करिहे, समझियो?